का बा हो? मिटौना हमरे। पता ना का होइ कि बाबू, इनका नहवा दिन अकड़ गए ने। अरे तो का करे नहवा दू ठंडी, अब तोका देखा ना ठंडी पड़ती है। बाबू चिल्लावत तनिक ले चलत। काका ले चलन का? आग लगाया सबने, हटा। झगड़ा करे दिक्कू ना यार। नहीं चला। क्या हो, पकड़े दे पे ढंग से। चला। अरे साहेब, हमारा मतलब इनके जान चली गई, इनका शरीर बचा है बस। अरे मोरे भैया रे। ए चुप! तू दोनों जने जाबे जेल, अब इनका होए पोस्टमार्टम। चुप यार, यार, ठंडे में नहाए को तो हालत खराब हो गया। अच्छा गंगा माई बचाऊ अब हमका। अरे दादा हो दादा। अमावस पुन्नवा से नहात बाटे, वो पन्नी पहन के आए, चाहे शरीर भीजे चाहे ना भीजे। अरे नहा तो वही का, तू कौन दिमाग की लगावती है? अरे हम दिमाग नहा लगावत हम तो नहवावा नहीं। ए, बचाओ, ए, गाँव वाले। का चिल्लात बाटे? हमें ठंडी लागत बा, नहाता है हम। हट जाते हैं, तनिक नहा ले मनई तो। ई का भाई, काहे होला बट उठ बे? ए गुन्नू पापा, गुन्नू पापा, अरे भैया इनका का होइ गया? सुनत बाटे गाँव वाले? ए बाबू! का बा बाबूजी? अरे भैया इनका जबरदस्ती नहवा दिन अकड़ गए, का जानी कैसन, का जानी का होइ गया इनका, का भा भैया इनका? भौजी, इनके हालत बहुत गंभीर है, हमका लगता ठंडी लाग के का। एक काम करे भैया, वहीं छिदाई करा तो फिर देखी इनका हम। हुआँ छिदाई के ले चलते ही, डॉक्टर वॉक्टर बुलवाओ, नहीं तो हालत खराब ही है इनके। पकड़ा हुआँ गोड़। भौजी हो, हाँ और भाई। क्यों हो घर में बुला ले? बाबू का बा हो? मिटौना हमरे। पता ना का होइ कि बाबू, इनका नहवा दिन अकड़ गए ने। अरे तो का करे नहवा दू ठंडी, अब तोका देखा ना ठंडी पड़ती है। बाबू चिल्लावत तनिक ले चलत। काका ले चलन का? आग लगाया सबने, हटा। झगड़ा करे दिक्कू ना यार। नहीं चला। क्या हो, पकड़े दे पे ढंग से। चला। भौजी बिछावा कुछ जल्दी नीचे तो। जल्दी बिछावा जल्दी। उलाट दे पे। काका हो? हाँ। तू फटाफट डॉक्टर बुलाए ला ना, बहुत ज्यादा दिक्कत होइ गई, जान ला। तुरंत बुला दे भैया। हाँ। एकदम ठंडी होइ गया शरीर, अपने मन को होइ गया बाटू तू। अब का करी, नहवा दिन तो का हम जानत रहे अकड़ जाइए। अरे यह करी बटवा लइका थाई जाबू कोनो दिन, एको पैसा के सहूर है तोहरे। ऐसे ना बोला बाबू, हमार पति देव हैं, ऐसे ना करे देव इनका। ई तो यार पड़ोसियन कुछ कांड कइ दे, हमका बतावत ना है ना। रुका, साहब को फोन करी तो नहीं उगलोएंगे। हेलो साहेब। हाँ, बोला। हम तिगड़ी चौबेपुर से बोलते हैं, एक ही कांड होइ गया है बहुत तगड़ा। अरे, तो कौन कांड भाई, बताओगे? अरे साहब, आए खुदे देख ले। चला ठीक है, आवत ही। का नाम आता है? हमारा नाम भगत है। ठीक है, ठीक है, आवत ही। हाँ साहब, थोड़ा जल्दी चला यहाँ आए। अब यार, जब कहा था ये आओ, जल्दी आइए, मतलब का जहाज के ये क्या? नाही साहब, थोड़ा जल्दी आए जी, कांडो तगड़ा है ना। हाँ, तो आवत है, 10 मिनट लागे। ठीक है। अरे तोहरे इतने सहूर होत, ई दिन देखा कि ना पड़त आज। अरे बाबू, का हम जानत रहे हैं? हाँ, तो अच्छा। का भा इनका? अरे साहब, नहवाओ तो ठंडी लाग गई। अरे, केहू नहवाए जैसे ठंडी लाग जाए? हाँ, सही से बताओ, का भा? सही, सही साहब, नहात रहे तब है इनके ठंडी लाग गए। मतलब झूठ बोल दिया है। अगर ये नहात रहे, बताओ, पैंट पहन के नहाई है? आय? साहब, पैंट पहन के नहात है, जड़ात है ज्यादा नहीं भी ना। झूठ बोले, इनका तू दूजने मिल के मारे है, पैंट फटा है। मारे ना साहब। मारे ना है? नहीं। साहब, हमार पति हैं, तब हम इनका मारा? दाल में कुछ काला है, सही से बताए दे, नहीं थाने लइ जा, बहुत मारब। बाबू, का करी अब? हम तो कहा थे नहात रहन, तबे ठंडे इनके लाग बा, कुछ ना बाबा। नहात रहे ना? हाँ। गुन्नू पापा उठ गया। हेलो, हाँ, डॉक्टर साहेब, हाँ, तनी ही चौबेपुर गाँव में चला आवत हो। अरे, एक जने के चेक करे के है, जिंदा है कि मर गया है? हाँ, ठीक है, जल्दी आवा। नाम का बा इनके? नाम का बा इनके, पूछत ही। सूरज। सूरज। तोहार का नाम है? संजय। संजय। तोहार नाम का है? साहेब, प्रीति। प्रीति। हाँ साहब, कहीं नहीं बुलाए नहीं। आइए डॉक्टर साहब। हाँ। तनी नहीं चेक करे, सांस चलती है कि ऊपर जा चुका है। देखे पर तो ऐसा लागत है पानी डुबा के मारा गा है। शरीर फूली है, चेक करत हो। I am sorry. का भा डॉक्टर साहब? अब ये दुनिया में ना रहिए। लेकिन डॉक्टर साहब, अबे तो यहीं बाटे। अरे साहब, हमारा मतलब इनके जान चली गई, इनका शरीर बचा है बस। अरे मोरे भैया रे। ए चुप! तू दोनों जने जाबे जेल, अब इनका होए पोस्टमार्टम, के मारे है पता लाग जे। ए साहब, अरे हियाँ आवा, हम बताई, हियाँ आवा। पहले बता, जिंदा है? ठंडी लागत या हमरे। का बा, बताओ? साहेब, हमरे ठंडी लाग गई बा। अरे ठंडी लग गई, का करे नहात रहे ठंडिया में? ना, नहीं, जबरदस्ती नहवाई ही। तो कहो डॉक्टर साहेब। हाँ। कैसे चेक करे, काहे ऊपर पधार दिहिस? ए साहेब। हाँ? हम ससिया बांध ली रहे जब डॉक्टर साहेब चेक करत रहन तो। अच्छा, ई बतावा, ई ठंडी कैसे लाग तोहरे? वही नहात रहे पन्नी बांध के। हाँ। ये गई पन्नी हटाई के जौन आटे पानी डाल दी, जबरदस्ती नहवा दी। तोका खुदे जाने चाहिए, जब इतना ठंडी पड़ती है, का करे नहवा होती है? साहेब, 3 दिन से नौटंकी करत रहेन। आज नहा लेब, तब नहा लेब, बिहान नहा लेब, ऐसन करत रहेन। अरे, तोका जोकर देखाता है। अरे बाबू, चुप्पा ही रहा। अब कहे है ना, अब कहे है, कबहु ना नहवाउब ना तोका। बेटवा, ना नहवाउब, तू शांत रहा। हाँ, हम नहाब ना, पूरी ठंडी बता देते हैं। साहेब, एक बात बताओ हमका। का? आपके के फोनवा करिस है? क्यों, भगत है काहे गाँव? हाँ, भगत बाटेन तो। हाँ, तो नहीं करे रहे ना, इनका लइके पहले बिस्तरा में ला रहा है। ठीक बा साहेब। का साहेब, हमका इस तरह मैटर में बोला लेता, आपे चेक कर ले। आवा पकड़ा, का रखत या? अरे, तू केथा बरे है, जांचे करे बरे तो वह बहुत नीक जांच करे, बताया ऊपर पधार गए। आवा। इनका लग गया। तू पहले एक बात बतावा, के कहिस पुलिस के लगे फोन करे का? अरे तू मेरा रोका, छोड़ हमार, के कहिस तो हमार कॉलर पकड़े का? का ऐसे सहूर बता, दिमाग खराब। ए, मारू जी ना बात, तो सहूर कह दे, बता देता है। का सही कह देबे? पुलिस के फोन कर दिन तो अब अच्छे भी ना कहे ना। कौन अच्छा काम एमन करे बाटे? मान लो कौनो दिक्कत हो जात तो? अबे कौनो दिक्कत हो जात तो बचा ना लेते हैं, पुलिस हमका उठा ले जात तो। अब तू ना लुक दे, लुकी लगाओ तू। कौन तोरे घर में लुकी लगाए? कहाँ बरिया बा, देखा दे हमका। लुकिन लगाओ जो हमार मेहरारू का जान था चली के बाद नहीं आवत ना है ना। कहाँ से सहूरा बता ता मेहरारू चली गया बा। पी के ओकर मरवे पिटवे तो भागे ना, जाए ना। तो भाई हम तोका सही कह दे, कॉलर के क्षमा तू बतावा। तू हमका सही करबे, तू हमका सही करबे। मेहरारू के ऊपर तो हाथ ना लगाए, नहीं तो मुकदमा चला देब, इहो जान ले। ई बिना रुकते बात ना बा, तब तोका सनाई कह दे होई। सनाई कह देबे, आज के बाद हमरे दुआरे, हमरे घरे का आरी बगल देखाए के ना चाहिए बस। जा, अब का करबू तू, का करबू? का करब? तू का कर हमरे दुआरे आए बाटू? तोरे दुआरे आए, केथा बिना आई जाना था, ये बता भी ना कि हमरे दुआरे देखा ना पड़े। तोरे वजह से आज हमरे खिया पुलिस आई रहा। हाँ, तू ना, तोरी को बात पाओ, तू झगड़ा तुरंत लगवा दे तू। जा। हमसे ज्यादा टिपर टिपर करे ना, बता देते, ठीक बा? तू का कहे हमरे लगा आवा इनके फिर? अब ये ना धोए के लतियाओ भी हो जान ले हा। लतियावा, लतियावा। हट जा, बहुत चला बाटे। अब भाई तो हम सही कह देब। मेहरारू का आइया खोपड़ी तोड़ के हमरे मारे। मेहरारू तो बताई तो का भाई हम फिर। दिमाग खराब है हमका। कैसे हो भगत? का हाल बा? का हाल बा? ठीक तो है। अबे तक तो अपने मेहरारू से कूटे जात रहे दूसरे के। के कहा था तो का? अरे यार, भगवान दुई आँख के तो बिना दे यार। देखत रहे, ऐसे कलरवा पकड़ के देत रही मुँह कहीं मुँह का। मतलब तू झांकत रहा है? झांकत ना रहे, आवत रहे तोहरे लगा। देखे मैटर गंभीरान रहन भाई, हमके जाब ठीक नाहीं न, पता लागे का दू डंडा ठंडी में हमहू पाई गए भाई। को तू ऐसन साथी है यार, हम मार खात रहे मतलब, तो तू आके हमको बचा ना सके है? पागल है का? के जरत घी में हाथ डाले, पता लाग जो ना तोहरे चक्कर में हमहू सटाई जाई, ऊपर से कहत रहे मुकदमा लिखा दी, चली तोहरे पीछे पीछे हमहू टारी। यार, यह बतिया रही, मेहरारू जात पड़ गई, अगर मनसेधू होते ना तो काट के उनका गिरा दीत हम। कुछ न के पउते, कुछ न के पउबे, बेकार हा तू। हम तो कहते तोहका मर्द होइन के ना रहा। बताओ, मेहरारू हो दुआरे चढ़ के मारिस और तू चू से पू ना कह पाया। तू उल्टा ना बोलना, हम सारी गुस्सा तोरे ऊपर उतारब, यो बता देते ही। ए, सुना का वाले? चुप रहना, बात देख दी तुम्हारे तो तुरंते फिर। अरे बे, हम कुछ और बतावे जात रहे। हाँ, का बतावे जात है? बताओ, बताओ, सुन ले, हम बताओ। कौन ना ये जौन मार खाए यार? कहत है ना, मुँह खोले जिन ना, ठीक होए ना बिल्कुल। और कोई जान पाइस ना, जान ला बिहान तो खैर ना है ना। ठीक है, मुँह ना खोलब, पर लिख के कुल चिपका देब दीवारी दीवारी। तो भाई तो कम जान ला, मूड हमारा खराब होत है पूरा। जा यार, मेहरारू खाते मार खाए है, जा। जा, जा, तोसे बात करब बेकार है, जा। उनसे तो हम मिलिन लेब, लेकिन अगर कुछ बात पता लाग तो तोहका हम ठीक करब, ये बता देते हैं। कुछ ना कह पाओगे हमारे, मेहरारू खाते मार खाए। चला जा ना भाई। ज्यादा जड़ाई गए का गुन्नू पापा? नाही, जड़ान नाई बाटे, और चला नहवाई दे। अब की ऐंठिन जाई एकदम से। ऐसे ना बोली बोला, ठीक बा? हम बोली बोलत ही। अच्छा, ताप लिया। जब कही थे हमका नहवावा ना करा, पूरी ठंडी हमका नहवाऊ जिन। अगर नहवा देबू, जान ला हम ऐंठ जाब। चला, एक दाईं गलती कैली नहीं, अब दोबारा ना करब गलती। उ कहत ही? का? नहा धो ले बाटे। हाँ, नहा धो ले, का करी अब? आज बहुत नीको लागत बाटे ना। अरे, इतना काहे हियाँ जौन मस्का मारे बैठी है? काम बतावा बस। हमका नैहरे लिए चले के बा, और कौन काम बा? आई गई वही बात फिर, हाँ? नैहरन वाली बात फिर आई गई। जब देखा तब तोहका नैहरन जाए के रहत। का हुआ तोहरे नैहर में जौन हीटर लाग है का? हैं? सढ़ुआइनी तो नाय बाटे, परदेस में बाटे। का कहे के मतलब बा? सढ़ुआइन से कौन काम बा? अरे हमार कहे के मतलब ई रहन, सढ़ुआइन हो तो कुछ देर बोलित बतलाई। तो हम बोले बतला बिना ना आए ही का? अरे तोसी बोल बतला ले तो हमार माथा पकड़ लेत है। ज्यादा ना बोली ना बोला, चुप मार के तैयार हुआ चला। हम कतौ न जाब, तोहका जाए क होए जा, समझू कि ना? ए ठंडी में हम यह आग छोड़ब ना बस। ले ले बैठा, तापई है। हाँ। ई है लौंडे, आज त नहाए ले है, तो शरीरिया हलुकाई गए होए। अब बोले ना, बताई देता है तोहका भाई। बोले तो तू जिन, तो मेहरारू आज हमका धक्किया दिस। तोहका धक्कियाए नहीं है ना, हमका तो रोज यार कचरत है। का बे? हाँ। का तोहार मेहरारू पहलवान या का? नहीं बे। तो? असल में यार ओकर बपुआ पहलवान रहन ना, थोड़ थाड़ असर ये करे है। तो ससुर जानत रहा, बियाह का करे क्या? अरे तो हम थोड़ी जानत रहे यार, हमका रोज ही मारे, हैं? बियाह के पहले केउ जानत रहत है? और नीक सूख देखे में लाग बियाह कैली, बियाह करे के बाद ही तो बाद में पता चला कि रोज हमका ठोंकत ही है। का बे, जब तोहार शरीरिया अकड़ गए रही, तो कैसे तो बच गए? अबे साले, अब का बताई तोसी हम, साले एक्टिंग करे रहे। मरे वाली? अबे यार, और क्या करी? हैं? रोज रोज यार हमरे यार मेहरारू हमका नहवावत रही, हैं? तो हम कहा साला ई ठंडी में का दे रिएक्शन कइ जे पकड़ ले निमोनिया, हैं? अच्छा, नहा भी ना तू एक्टिंग कह रहे थे ना, नहा कि ना हो? और का बाबू हमरे कहन ना, जब बेहोश भा रहे तो। हाँ। कहन बेटवा उठ जा, तोहका अब कबऊ ना नहवइहैं, हैं? उठे के बाद हम कहे बाबू देख ला, अब कहे अब हमका नहवाया जिन, अब जान ला पूरी ठंडी बली यही बे, अब नहाए के होबे न करे। सारे गंधाए लग गया, तोर लगे ना आवत मन कहे थे। पागल आ का? परफ्यूम लाए के रखे, समझा? मार के निकला करब, जाओ नहीं, परफ्यूम मार के, बार झार के, ओकरा बाद मस्त टाइट के निकला। का बे, जड़ान त ना है? का? अरे, जब हुआँ ओढ़ा रहा, जड़ान त ना है? अबे साले, पूछा ना, पूरी शरीर थर थर कांपत रही, लेकिन ससिया ऐसा बन्हाई बांध ली, डॉक्टर आ रहे हैं चेक कराई ना। डॉक्टर आ गए रहन? डॉक्टर, पुलिस सब पहुंच गए रहन, लेकिन साला एक चीज हमरे ना समझ में, पुलिस का के फोन कई दीस यार? पुलिस का मान कह रहे? अबे साले एकदम बौखले है का यार तू? अरे यार, हम डराए गए भाई, हमका लाग ओरिजिनल तोका कुछ होई गवा। अबे साले ओरिजिनल हो, डुप्लीकेट हो, अब हाँ, हम पता लाग हुआ, हम एक्टिंग न करो, सही सही हो, तो हमार बाप मेहरारू से टंग के चली गए हो तोहरे जाती। सही से हमका डाउट भा तोहे मेहरारुए मारे बा, वैसो खतरनाक ही है। अब बोला ना, बता देता है तो काम। का नहीं बोली, ही बिना हमका कह रही धक्किया है तोरे मैडम। तू सारे पट्टीदार ना भया, दुश्मन है हमार, बता देता है। अब उठ के चला गया। अबे तक हमका पता ना, यह चीज सोचत रहे के फोन कई दिस के ना है। ए ससुरा, फोन कई दे है यहाँ, बतावा। सारे जलाता है तू।